हेलो, हाँ, नमस्ते बूढ़ा। अम्मा ठीक हऊ? अम्मा, हमें नैहरे जाए क बा, यही मारे हम फोन करे हई। अरे, रक्षाबंधन आब बा, सब जात है, हमहू जाब। तो धान वान ना बैठा पाउब बूढ़ा। अबहीं तक ना बैठाई पाओ, जब बैठावे के रहा तो। अब हम ना बैठाउब वैठा, अब सोचा ना कि हम धान बैठाउब। अब हम जात ही नैहरे। अपना तो परदेस में हउ, हम यहीं रही। हमहू जाब नैहरे, पैसा वैसा भेजवाए दिया। ढेर कुल्ले पैसा भेजवाओ, हमें पार्लर जाए के बा, स्पा करवाए के बा, फेशियल करवावे के बा, तबे तो अच्छी लागब। हम जात ही नैहरे, तू आवा, आपन घर संभाला। बहुत तोहर घर संभाल लिहन हम। एक साल होइ गए हम नैहरे ना जाए। अब की जब राखी आए तो हम जाब। पैसा दे दू, हम अपने भैया का चांदी की राखी बंधवाउब। अम्मा, हम भुला गए, तोहर तबियतवा कैसे बाय? तो नैहरे जाए में इतना खो गए कि तुहिन का भुलाए गए हैं। चला, तोहर तबियत तो ठीक बाय ना? अच्छा, बढ़िया बात है तब। बुढ़ऊ कैसे है? बुढ़ऊ उढ़ऊ सब ठीक है ना? अच्छा अम्मा, तोर सब कब अउबो, हम ई बताई दिया हमें। अच्छा, दीपावली तक? अच्छा, ठीक बा अम्मा, तब रखी फोनवा। ठीक अम्मा, जा, लेकिन नैहरवा भेज दिहू। नमस्ते अम्मा।